अरे मैया रे, एतना कटहर फरा है। ये दादा, ई तो कुल पाक है, सुन्नर सुन्नर है, लंबा लंबा है, कुल इहै पाक है। तबै तो बजरिया में 12 मासी कटहरवै मिलत है। तबै तो बजरिया में कटहरवै मिलत है। तो जान परत है 12 मासी कटहर हुए, तबै तो बजरिया में 12 मास मिलत है। ये दादा, न यहाँ आए होइत, न कटहर देखे के पाए होइत। बहुत सुन्नर सुन्नर कटहर है। मने निचवै फरा है कि ऊपरा फरा, तनी देखी तो। आई रे मोर बप्पा, ई तो जवन झप्पा झप्पा फरा है। पहिली बार देखेन ई मेर कटहर फरत दादा। तनी बड़ी होइ गएन, देखे नाई रहन ई मेर कटहर फरत। आज देख लिहन दादा कटहर फरत। मने हम्मे 20 साल होइ गए आवत जात, ई देखेन नाई भगलू, अब कहाँ ई पेड़वा रखे रहे, आज नजर में हमरे आइ गए। अब आज आइ गए हन तो आज तूरब जरूर। तो निचवा से तूरी कि पेड़वा पे चढ़ी, कवन तूरी, एतना सुन्नर सुन्नर कटहर है। अच्छा, अब्बै तूरी तो देखी, जो सबसे सुन्नर कटहर होई, उहै तूरब। ई ऊपरै से पियर लागत है कि अंदरवा पाको है, कि तो कुल टोहियाई कि कौन पाक है, कौन कच्चा है, देखे में तो कुल पाक लागत है। पाक निकल जाई तो लइ जा भैया पूड़ी बनाई और कटहर और दबाए खावा जाई। हमरे झिनकुआ पापा केतना नीक लागत है कि का बताई। हे भैया बाबू लोग, तोहरा सबका कटहरवा नीक लागत है? हमरे झिनकू के बप्पा का बहुत नीक लागत है कटहर पूड़ी। खाए लिए चाहे उनका पेटवा पिराए, लेकिन खाए लिए थे और ढेर खात थे। यह ना एक दुइ कोवा, कम से कम 30-40 कोवा खात थे, तब उनके जान परत है, जाने। अरे मोरी मैया, कि त ला पेड़वा चढ़ी देखी कवन पाक है, कवन कच्चा है, तब पता लागी। आई हो दादा, ई तो कच्चा है, मने एतना ऊपर चढ़बो किहन तो कच्चा तनका टाइट मनावत है, नाई ठीक है। ला थोड़े ऊपर और चढ़ी तब देखी। ये ददई, एतना ऊपर चढ़ी गएन, एतना टोएन कुल टाइट कटहर है एकदम, मने घुला नाई है पूरी से खाए लाग। एतना ऊपर चढ़िया ना उतरी कैसे, तो चढ़ गएन, हमरे जवन चक्कर आवत बा, अब का करिए ये हमार बपई। कि तो ला ललकी लगा फोनवा करी, आपन ललकी चली आवत, उहो थोड़ेक लइ जात, हमहू लइके जाइत, और उतारे जुगाड़ो हमार कइ दियत। चढ़े तो चढ़ गएन, उतरत तो हमरे डर लागत है भैया बाबू। देखत हो, एतना ऊपर कटहरे चक्कर में हम चढ़ गएन, अब उतरब हम कैसे? हाँ, हेलो, हेलो। हाँ, कलुआ, तही फोनवा लिए रहत ही मने, तोर मम्मी कहाँ गई ना? तू ही लिए रहत, गेम वेम खेलत रहो का फोनवा में लइके, हाँ? दे अपने मम्मी जा कह दे बड़की अम्मा फोन किया है। हेलो, हाँ ललका, का करत हो? मने हियाँ हम अगुवरी था, तू का करत हो? अरे हाँ जिज्जी, मने तू क्या से फोन किहू? का करे किहू है? अरे यहाँ घर का काम बूता आपन निपटावत रहे ना, और का। अरे ललका, आओ ये भगेलू बाबा बगिया में कटहरा उतरा आओ, तब बताइत है। ना होई तो उन्हें दखिनहा के बताई दिहू। अरे ये हमार जिज्जी, मने तू कटहरा उतरा का करे तू भगेलू बाबा के? अरे ललका, तू जानिउ नाई, भगेलू बाबा के मने 12 मासी कटहर हुआ, तना कटहर फरा है। आओ तू आपन, तुहू लइके चल तू, हमहू लइके चलित, और ना हो ऐसे कुछ लिहे हुए आयु। अच्छा जिज्जी, आइत है, आइत है। बैठ तो गएन दादा कटहरे के डाँड़ी पे, अतनी ऊपर बैठी सही बताई, अतना डर लागत है। वही ललकी भतार काटी देखाई नाई परी, मने डाँड़े बैठी बैठी हमार गोड़ पिरात है, वही अइबे नाई की, का जानी का उल्टा थी घरे। जिज्जी, ए जिज्जी, मने कहाँ है वो, हम्मे बलाए ली है कि आओ कटहर के तरे, अपना कहाँ चली गऊ मने? जिज्जी, ये तहार भला भइन, निचवा का ताकत ही, ऊपरा तकबू तब तो देखू, यह डाँड़िया बैठी है। ये हमार बपई हो, मने तू अतना ऊपरा डाँड़िया बैठे का करत हुआ? अरे ललका, ना पूछो, ना पूछो दादा, ये कटहरे लालच में चढ़ तो गए ना, उतरी कैसे? और कुल टहियाई था, कुल ऐसे आधा कच्चा है, पाक नाई है, अब हम का करी? जा जिज्जी, मने तू कैसे चढ़ी है? आ जा कच्चा है, दो चार ठो तूर के गिराव, ले चला जो हम खूँटा उटा ठोक के पकसाए दिया जाए, नहीं दवाई वाई लगाई के 2 दिन में तो खाए लायक होइन जाई। का कहू ललका, मने ई खूँटा एम्हा ठोक जात है कि खूँटा में भैंस गाय बान्ह जात है, जानरो बान्ह जात है, कटहर में कहूँ खूँटा गाड़ जात है, जा तोहार भला भई। अरे हमार जिज्जी, अरे जवन पातर कैसे कलम कई का खुटवा पातर का रहत है, वो ठोक जात है। भैंसिया बान्हे वाला हम खुटवा नाई कही था, जानियो। तू जौन मेर बाटियो, कहाँ से कहाँ बात लई जात हो। अरे जा बहिनी, जब तू कहो खूँटा तो हम जानी उहे खुटवा तू कहत हो। हमरे नैहरे तो यस कब्बो हुआ तो नाई रहा, उहे हम बहिनी दवाई जानत रहन, दवाई लगाए पकसाए जात रहा। ललका, मने हम तो सोचे रहन ले चलब आज पूड़ी बनाइब कटहर, इहे खावा जाई। ऐ तो दर कच्चा, 2-4 दिन का इंतजार करे के पड़ी, अब का करा जा? अरे जिज्जी, 2-4 दिन बाद बनाए लिहू जब पाक जाई, और का, फिर आवा जाई टहिया के लइके चला जाई तब बनाए लिहू। हे ललका, और कहूँ तब तक कटहरवा भगेलू बेच न दिए, तब का करा जाई? और जा जिज्जी, मने एतना कटहर है, एतना हाली भगेलू बाबा बेच दीहैं? तना हाली ना बेच पइहैं। हे ललिका, हमरे तोहरे दखिनहा के सिवा केउ जाने ना कटहर एतना फरा है, ना एक्को मिली ना। और मने दखिनहा काहे नहीं आई है? दखिनहा कहे रहन लिहे आए, काहे नहीं आई है? अरे जिज्जी, कहे रहन दखिनहा का, लेकिन दखिनहा कहिन हम ना जाबो, जानता ना रही कटहर आने जाती। तब मने उनसे हम कना मुन के मजे से बतायन कि हम जाई था कटहर आने, चलो जिज्जी बलाइन है। तब वो का कहिन, अरे जात हू जिज्जी, तो हमहू ताई लिहे आयो। आ जाओ ललका बहिनी, मने लइका जावा जा, चार हाथ पगहा लइका जावा जा, वहीं पकड़ ओकर जावा जाई कि नाई? सही कहत हो जिज्जी, सही कहत हो। वही दिन अइहैं तो दखिनहा आपन अइहैं तो आपन टहिया के लइका जइहैं। ए हमार बहिनी, पेड़वा पे तो चढ़ी गयन, अब हम उतरी कैसे? यस ना हुआ उतरी फुफुनवा फूट जाए दादा, सब कहाँ का होई गई, कैसे मुँह फूट गए, तो चोरियो पकड़ाई और कटहरो नाई तूर मिला। मने ललका तुमसे कहे रहन कि मने कुछ लिहायो, कुछ लइबो नाई किहू, नाई जिनो लायो, ना रसरिया लायो, नाई आपन लगाए के उतर जाइत। कि तो चली हिम्मत बांध के उतरी दादा, बचब तो बचब, नाई हाथ गोड़ तो टूटबै करी। अरे जिज्जी, मने तू बैठी हो, चलबू अलबू नाई घरे, ना तो कटहरवे तूरियो, तो चलो आपन घरे चलो, कुछ काम बूत देखा जाए। ए जाओ बहिनी, मने सुस्ताई देबो कि नाई? मने यहाँ गोड़वा हमार पिराए लग लटका लटका, और तुम्हार रक्तान उजान पर घर ही ना पहुँचब। भैया बाबू बहिनी, हमार वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो अपने नात रिश्तेदारी में और शेयर कर दियो। हमरे चैनल का नाम है भैया मंजीता कार्टून चैनल। अब मिलब हम आप सबसे अगले वीडियो में, तब तक हमरे भैया का राम राम। हे भैया ओ बहिनी लोग, हमरे दीदी के चैनलवा का सब्सक्राइब कर दिया करो, लाइक कर दिया करो, तोरे सब करते ना हो। अब हाँ, ललकी बटनिया दबाए करिया कर दिया करो। और हमरे बड़की जीजी जौन कही ना, उहे हमरा जानो भैया।